कहो मम्मी। का हो? खिचड़ी आवत है तो सखी के याद जरूर आवत है। मनई दूर दूर होइ गया बा है, लेकिन सखी के याद खिचड़ी आवत है। राधे राधे भैया, नमस्कार, प्रणाम आप सभी लोगन के। सखी, जो खिचड़ी आवत है ना, तो सखी के याद जरूर आवत है। ले बहिनी, जिंदगी के दोस्ती मिताई उनसे रहत है, उनकर याद न आए? अब में तो लड़कियन का कोनो उतना दोस्ती यारी रह नहीं गई बा। अच्छा चाची। हाँ? पहले के जमाने में भी दोस्ती सखी बनत रहन, सखी सखा। मिला मम्मी। अरे बिटिया, वो दोस्ताना रहे न कि अब इनकर समन के बाद रच के कुछ होत है, एक दूसरे, एक नैना दीक्षा रोज सखी बने थी, रोज नाम ले लेके चिल्लाई लगी एक दूसरे के। जब झगड़ा करत थी। जब झगड़ा होत है मम्मी, तब एक दूसरे का नाम लेके चिल्लाई। और हम सबे मतलब जेठौते का, ममिया ससुरे का, मनसेधू का नाम आज के डेट में तो फैशन होइ गया बा मनसेधू के नामे का, लेकिन हम सबे सखी का नाम नहीं ले जात रहे। हम पचे ले ही था अबे तक। अबे तक हम लोग के सखी के नाम नहीं। अच्छा मम्मी, जब सखी बनी रहो त पान खिया के बनी रहो? हाँ हो। अपन जुठाना उन्हें खिया रहो, वो अपन जुठाना खिया। हाँ। पहले पान खिया के बनत रहा सखी? ऐसे ही बनत पक्की दोस्ती होत रही। जैसे कृष्ण भगवान के सखी रही, वैसे हम सबे सखी बनाए रहे। वैसे ही तब दोस्ती रही। मम्मी, अपने सखी के सामान देत रहो खिचड़ी हाँ, देत रही। अच्छा, अंदर से जब सखी के सामान देते, ई दिल में इच्छा रहे, पता नहीं हमार सखी हमें बदे का का सामान ले, जल्दी जल्दी सखी सामान लेके। जो जब थक जाई, तो हम सबे खुद जाई सामान देगी, तब सखी हमें बदे लेके आई। मम्मी हो। वो तो होबे करत है ना, तब लड़प्पना रहत ना, समझ नहीं केहू के अंदर रहा ना। अच्छा, ये मम्मी, का? अपने सखी के नाम बताओ। हम अपने सखी के नाम ना बताओ। मोर मम्मी। नाही मनो, तू वीडियो के चक्कर में गिलवावा चाहता, हम ना बताओ। मम्मी, अपने सखी के नाम बताओ। नहीं ना बताओ मोनू। प्लीज मम्मी, देखो, नहीं हम भैया, ना बताओ। अच्छा, कुछ तो बताओ, कुछ जैसे बताओ, हम समझ ही लेबै। जब हम भरत रहेन, हाँ। शेरे के मुँहे में हाथ डाल के दांत गिने रहेन, जौन उनके माई के नाव रहा, वही हमरे माई, हमरे सखी के नाव। अब हम समझ गए, श्रेया, तू समझो कि नहीं, भरत की माता का जो नाम था, वही इनके सखी का नाम रहा। शकुंतला? हाँ, हाँ, हाँ। रे गिला श्रेया। शेरे के मुँहे में हाथ डाल के जो दांत गिने रहे, वही हम ओकरे मम्मी कितना लहान से बताइन। चाची, तोहरे सखी का नाम बा? हमरे सखी के नाम तो सब जानत है। बॉर्डर का हिंदी अक्षर जौन होत है, वही हमरे सखी के नाम है। सीमा? हाँ, हमरे सखी के नाम ही हो। लेकिन सोचा, हम लोग आज गरीब अबे तक सखी के नाम नहीं लेत, और तू सब ये हो कि रोज दोस्ती बनावत हो, रोज दोस्ती तोड़त हो। हम सब आज भी अपने सखी के याद किया जात है। अबे मम्मी, जौन ये हाल में ही मम्मा के यहाँ गए रहन, तब तोहसे बतिवाए रहन ना, तोहरे सखी से। हाँ, मजे के दिन होइ गया, हमसे उनसे बातचीत भए। हाँ, लेकिन अब अच्छा मम्मी, मिले के बाद लाज आवत है जी। एक साल हमारे खिचड़ी पे सखी के संगत पड़ा रहा, लेकिन तब हम सामान ले दे ना रहे, लाज आवत रहा। तब दिहू नाई? ना दे रहे, जौने साल मंगलम हमार भतीज बना, उन्हीं साल सखी हम मिली रहे, मतलब खिचड़ी के समय पे पड़ी।